दिल जिगर नजर क्या है, मैं तो तेरे लिए जान भी दे दूं। अरे प्रधान भाई, जय राम। अरे जय राम, जय राम भैया, और का हाल बा? हाल चाल सब ठीक है। कौने में निकर्या प्रधान जी? अरे यार, वह झल्लरुआ के माई बहुत बीमार यहाँ। अच्छा। जाई देखी सो कुछ मदद उदद कर दी, नहीं मर जाए तो हमारे क्यों दोष आदमी। हाँ, ये तो बात सही कहा। और ठीक है। 5 साल नहीं देखा ना, लेकिन अब तो जाता है। अरे यार, जब फोन करे मनई तबे तो जाब यार, बिना फोन करे आखिर जीते के बादो कुछ काम होत है यार बचई। ऐसे थोड़ी है कि प्रधान बन गया ही तो फिर अब कुछ काम करे के पड़े ना। का बा मार देखत हा? प्रधान जी, ये साइकिलिया तो है, हाँ। लेवैया रहेन। का करबे साइकिलिया भैया? अरे ससुराल जात है तई सढ़ुआइनिया हमार यार, बुलाए है। भैया यार, बहुत जरूरी है, जाए दे यार। अरे प्रधान, सुनबे तो। अरे यार, ओकरे किहाँ जाए, अगर मर जाए फिर हमरे गैन का फायदा यार? ठीक है, ठेहुने गया 70 ऊँट है। का कहा? प्रधान जौन कहे सुनत खूब कायदे से। ले भाई, अच्छा नाराज ना हो, ले, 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 साइकिल ले, ले, नाराज जिन हो, ठीक है, पहुँचा दे, हाँ। ठीक है, संझक मिले। ठीक, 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 ठीक है, ठीक, चलते हैं। सार बतावा, अब ओकरी साइकिलियो ले छोड़ दे, यहाँ सब ही में हमका जाए कहा समधियाने का बताई। जय राम प्रधान। और हम लालू भाई। ठीक है, और का हाल है? बढ़िया है, बढ़िया, और बढ़िया है? सब ठीक है। बढ़िया चाही भाई, गाँव देश? सब ठीक ठाक है। कहाँ ही निकला है? यार, वह चिथरुआ के माई जौन यहाँ यार। हाँ, का भा? बीमार यहाँ, आजे बिहान भा यहाँ। अरे राम, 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 राम। ठीक जात ही, देखी कुछ मदद कर दी, नहीं मर जइहें ते कोटवा मर जाए। हाँ, हाँ, सही कहा था। का, प्रधानी बहुत देखे ओखे के परत है। हाँ, प्रधान सब देखे के परबे हाँ, नहीं तो बहुत देखे, बहुत जौन है। बहुत राजनीति गंदी चीज बहुत गंदी चीज यह राजनीति, जान लिया प्रधान। अब हमहू के जाए कहा समधियाने। हाँ, हाँ। आए, और उहे जात ही, कहत ही। कहा, कहा? अरे, कहत ही प्रधान, ये कपड़वा अपन दइ देते हैं। समधिनिया से ताई के बोले। अरे यार भाई, जा देते यार, अरे बीमार यहाँ यार। प्रधान दइ देते, देखा कहा हमार यार भाई, क्या है, दइ बहुत बीमार यहाँ, समय से पहुँच जाए यार। प्रधान, ए प्रधान। का भा? 70 ऊँट है। हाँ? जान ले हा। सब किहाँ 70 ऊँट है यार। 70 का बरकू, हमरे किहाँ, हमारे जात के नाव, हमरे किहाँ 100 ऊँट से कम न पहुँचे। हे भगवान। अच्छा, ये बताओ, का चाहत है? अरे, यह पैंटवा बुसटवा दइ देते, हमका जात है समधिनी के लगे, तहे कि टीप टाप से चला जाए, नहीं देखे तो कहे का जनी कहाँ भिखारी आए है। ले भाई, तुहू ले ले, एक जने साइकिल ले गए, ऊँटे के चक्कर में साइकिल गए, कपड़ो जाए। अरे प्रधान, भाई समधियनवा से ले आवा। आवत है, दइ दे। बड़ा नीक पहिने हो, हाँ। अरे, गरीब मनई जानता है, यहाँ जो ना फरिया सुधार के, सुअर चरावत रहे का? सुअर का, सुअरियो चराई तब तो जौन है, तबो हम कमाए ले होई। ले आवा दे। ले, ले प्रधान, हमका दइ दे भाई, जाई कहीं के समधिनी जान रहा, समधी के बात क्या है, टीप टाप जा भाई, केउ ससुरारी गहा सढ़ुआइन पटावे, केउ जहाँ समधिन पटावे, हम यह बस छितराए छितराए घूमे, यह नसीब में है। वाह रे जमाना, प्रधानी क्यों ना लड़ा भाई। ठीक है प्रधान। का यार मलालू, ई है पहिने थे, बहिया मतवा जाता है, अरे प्रधान, हइसे दावा गच्च से, हइसे गच्च से निकरे है, देखा। देरी, देखा ना है, जो तनी मनी बचा है, वो भाई लइ लेबे। पहिना है तो हाँ, ले भाईवा। का भाई लुचकू ने यार। ले भाई, लौट के आवत है संझवा के, तोहका हम कपड़वा अपन दइ देबे प्रधान। बस ये चड्ढिया बची है, यो ले लेते हैं। अरे ओमा पैसा है बाजा, पैसवा दे दे मोर भैया। अरे समधिया पैसवा लाए के प्रधान। मतलब तो समधी ओ ले गए साइकिल, अब तू ले ले समधिन खातिर पैसा। अरे, हुआँ का ले गया भाई? अरे प्रधान, तोहका का बा, जहाँ गया ब्लॉक पे अंगूठा लगा। अरे तो भाई नकिया कटाए ले। टप से चप्या जौन है, अरे भाई, कुछ लाखन रुपया कुछ दे दे। अरे ले। कुछ तो दे दे यार, इज्जत पानी प्रधान, अब जौन है, का बताई, अब हमें दे दी तो ये दे, है, हमें बटनियो नहीं बंद होत है। अरे प्रधान, जब इतना लायक होए तो काहे के तोहार कपड़ा हम लेबे करीत यार। कपड़वा ले ले, कुछ दे यार। अच्छा, ले, 100 रुपया ले ले, बस हमरे लगे और भाई मतलब अब प्रधानी भिखारी बन। अरे अब ले ले, चार पानी मतलब हो गए। हमरे पैसा में भीख मांग। अरे नहीं प्रधान, भाई बलकिया। वोटवा दे प्रधान, वोटवा दे, वोटवा के पैसा दे। हाँ, डलाइ दे। अरे, तब तो प्रधान डलाइ दे, बिल्कुल डलाइ दे। चला भाई, अच्छा, चली? हाँ, जा। नहीं, उ मर जाए तो कोट गड़बड़ा। नहीं, नहीं, जा, जा, प्रधान, जय राम जी की। चली। प्रधान नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और गांव देश कैसे है? गांव देश एकदम बढ़िया। हमारे की बहुत बड़ी समस्या है। कौन समस्या है भाई? समस्या में तो देखत हा, सब कोट पैंट शर्ट में आइ गया, एक ही साइकिल से चला रहे साइकिल। अरे वह जात रहे चितरुआ झलरुआ ना, कि महतरिया बहुत बीमार है, जब मर जाए, यही बिना जल्दी जल्दी जात है, लेकिन पैंट वैंट सब गायब है भाई। चले तो बहुत जल्दी में ही यार। नहीं, हमारी समस्या पूरी कर दे। अरे भाई, चले दे यार, मोटे। अरे प्रधान। चले दे, चले दे, ओका समझ ले यार। जा, 150। अरे भाई, काव काव है ए भाई, काव कहा? 185 वोट। अच्छा बताओ, बताओ भाई, काव काव कमवा है? इन में ज्यादा पानी भर होता, हमारा बहुत तगड़ा पेटवा पिरात है। बस ये? हाँ। चलो ठीक है, ठीक है, ठीक है, तू बैठा, हम लेके आवत हैं। हाँ, हाँ। ठीक है, पनिया लेकिन कहाँ मिले? जा घरे पे नलका उठाए भर लावा। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक। जल्दी बैठा, हम लेके आवत हैं। हे भैया, हे, ले यार, ले, पानी ले ले, अब हम जात हैं यहाँ पे देख ले, हाँ, ठीक? अरे प्रधान, एक और समस्या है। अब कौन समस्या है? हमार हथवा ई ना आया है। ऑपरेशन करा रहे, कट गया हथवा हमार। मतलब यार, एक जने साइकिल लइ गएन, एक जने कपड़ा उतरवाए लेहन, प्रधानी में भाई इहो नरकौ धोवे के परे। ए भाई, चला ठीक है, तू बैठा रहा, तब तक हम ओका आवत ही नहीं, मर जाए यार। बैठा रहे, हाँ, आउ जा। हाँ, आउ, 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 बस, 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 आया, आउ। का बताई भगवान, हमरे बूढ़ा के इतना तेज तबीयत खराब भा है। डॉक्टर बड़ा रुपया मांगत है, कहत है 50,000 रुपया देबे तब ठीक होइहैं बूढ़ा। घर में सरवा 1 रुपया नहीं बा, 50,000 रुपया कहाँ से दी? प्रधान के कहे रहे, लइ चला आया भाई, 50,000 रुपया बाद में दे दे, अउबो नाहीं भाई। और एक से एक भिखारी सारे ही गांव पहुंचा रहत, जब देखा तब मुंह उठाए चला आई। और रामदास भैया, जय राम। अरे सारे, कहाँ चला आवत है? अरे भाई, नहीं चिन्हता, हम प्रधान है। अरे प्रधान, प्रधान। बस, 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 भगवान बस, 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 बस। और कैसे यहाँ दादी? अरे दादी तो तबीयत बहुत ज्यादा ही खराब है। अच्छा। हाँ, 50,000 रुपये लेके आया। ले भाई, 100 रुपये बचिया है, एका लेके चला और दादी करा एडमिट, ठीक है? 100 रुपया में का हो, हम अगिया करे जात ही भाई। हे भाई। 50,000 रुपया मांगे हैं डॉक्टर। एक काम करा, ई 100 रुपया पकड़ा, बताई जात है, जौन 2 बिस्सा खेत है ना, अब वही बेच के तू एडमिट करा दादी, मरे न पइहैं। मरे न पइहैं, एडमिट करा, हम आउब लेके। 100 रुपया भीख मांगे का भैया? ए भाई, चला रहे, देखा तहा, प्रधानी लड़े कंडीशन आई, एक जने साइकिल लेके भाग लेहन, एक जने कपड़ा उतरवाए लेहन, केहू ससुरारी जात हा, केहू समधियाने जात हा। अब निकरा रहे ही भाई, 50,000 रुपये लेके चला रहे, सब रास्ते में लूट लेहन। देखा, अगर हमार बूढ़ा मर गइन, तो हाँ, एक वोट कट हम मरे न देब भैया, एक वोट हमरे बिना, जान लगा देब। हम अबहीं 2 बिस्सा खेत बेच के आवत ही, तू लेके चला दादी के बस, ठीक है? चला। एडमिट करा, हम तुरंत लेके आवत ही। जल्दी आया। एकदम, तू हुआँ पहुँचे ना रहे, हम पहुँच जा। चला, ठीक है, अच्छा। चलत ही भैया, जय राम। अरे प्रधान। का भा हो? अरे तू कह रहा आवे का ना? मतलब तू अबे बैठा है यार? का करी, हमार मजबूरी है बहुत। ऐसा है, प्रधानी और धानी के गांड मरवावे, ठीक है? एका सब आपे चाहे सौंचिया और चाहे जिन सौंचिया, आल औलाद के कह दे प्रधानी न लड़िए, गांड मरवावे जाए। 2 बिस्सा खेत बेच के यार 50,000 रुपये दन न दिले। का प्रधान? अरे भाई, और कहाँ से लौटा? ये तो चिंदी चोर दी तो हो गया यार एकदम। ए भाई, ई प्रधान है जान ले, केहू साइकिल ले लेहन, केहू पैंट तो यार, तो ई हाल होइ गए। अब देख ले। मतलब प्रधानी, मतलब लड़े खातिर तो है, कितना हद तक तू गिर गया है यार। अरे भैया, अब सोच ले, का करबे यार, राजनीति देखत है जनता यार। चल पैंटो हमको दे देता फिर। ए भाई, बस पैंटोए बचा हुआ है, बाकी ये बचा उचा कुछ नहीं है। हमका चले दे भाई। अच्छा ठीक है, चला। ठीक है, चलो।